न साला सुकून से ने खाए दे, न साला सुकून से ने सोवइ दे। सुबेरे न गरियावे लागत है, "जाओ बकरी लइके, जाओ बकरी लइके।" गाँव में यहाँ कोई बकरी नहीं गए हैं, लेकिन कहा दे बुढ़वा, "बकरी ले जाओ।" इससे अच्छा है कि बाप ना होए। अरे, कीका गरियाए रहे हो? ये बाप एक हमार का है, सुबह सुबह गरियावे लागत है। अरे यार, हमार तुम्हार एक ही बाप है, थोड़ा तमीज से नाम लियो। तमीज से नाम का ली, बुढ़वा गवा है, सठिया है, बताओ। वो दिन भर हुक्का पिया के दे, कुड़कुड़ कुड़कुड़, उधर वो हुक्का पिए, इधर हमार सबका खून पिए थे। गाँव में यहाँ इतना बुढ़वा है, कौने अपने लौंडे के नहीं गरियावत है, लेकिन यो हमार बाप एगो है। बात तो तुम सही कहे। चौबीसों घंटा गरियावा करत है। न साला सुकून से सोवत है, न सोवे देती है। उधर गरियावत है, कहते बकरी लेके जाओ, हम बकरी उकरी कोई कुछ नहीं ले जाए, कोई गाँव में बकरी नहीं गए हैं, कहा बकरी चरावे जाओ, और तुमका गरियावत रहा है, कहत रहा है भैंसी के चारा डारा हुआ है, चारा खतम होइ गा है। अच्छा सुनो, एक काम कर देहो हमार। का काम है बताओ? बकरी तो ले जाते ही हो। हाँ। भैंसवो हाँके ले चले जाओ। अरे भैंसी हमसे ना कहि दियो, भैंसी चरावे के तुम्हार काम है, बकरी चरावे के हमार काम है। अरे काम तो है हमार, लेकिन यार हमार थोड़ी तबीयत नहीं सही लागत है, ले चले जाओ। वैसे यार जानत बुढ़वा कितना मूड़ खात है, चले जाओ यार। नहीं, अब्बा से ने हमका गारी तुम खवावा करते हो, अपन अपन काम करो। हम तो कहि देन आज फैसला करे देउ। काहे क्या फैसला? अब्बा से ने कहि देउ, अब्बा के तुम कोई बात ना मानो, हमहू कोई बात ना माने। देखी तनी बुढ़वा फिर का करी। यार बात तो तुम सही कहा, लेकिन ये बुढ़वा जो है, काम ऐस करत है कि खोपड़ी फाड़ डारी, चार कल के जी की खोपड़ी के। चलो इनकी खोपड़ी फाड़ दिया जाए, बस ये फटफटाए की काम होइ जी इनका। जितनी जमीन है हमरे तुम्हरे नामे होइ जी, या फिर इनसे यूं कहा चले कि जमीन के बंटवारा करो, हमरे तुम्हरे नामे करो, तो काम करब, न कोई काम नहीं करब। सही कहो छुटकऊ, तुम बात बिल्कुल सही कहो। चलो आज बुढ़ऊ से कहा जाए, फैसला होइ न जाए कि आज सारी जमीन हमरे तुम्हरे नाम करें। हाँ। और जौन हरहा, भैंसी, बकरी है, सब बेचें। यो सब बेचें, ना बेचें तो अपने हाथे करें, हम तुम चले बम्बई टहले घूमे चले। अरे और का बढ़िया, वो कमावा जी, मस्त बना जी, हीरो भौकाल बनी बे। सुनो भैया, हाँ। अगर जमीन हमरे तुम्हरे नामे कर दीन, हाँ। तो तुम लेहो बुलेट, हम ले आबे स्कॉर्पियो, बढ़िया पूरे गाँव भौकाल होई। बहुत सही बात कहे दोस्त। अगर जमीन नामे ना करीन तो इनकी खोपड़ी फाड़ डारब। लेकिन एक चीज, का? चाहे जितना काम कहें, हाँ। कि चाहे जौन कुछ कह दे, सुनेउ नहीं, नाही के अलावा और कुछ कहेउ ना। हम कुछ नहीं सुने भैया, जितना तुम कहियो उतना कर। बस, तुम हो ना सुनेउ। नहीं, नहीं, कहा जाओ बकरी लेके जाओ, कह दो नहीं करब, भैंसवा लेके जाओ, नहीं करब, खेतवा जाओ, नहीं करब, कुछ ना करब। अब इत्तिर से ऊपर उत्तिर ना रखबे। अब हम कुछ नहीं करब, हाँ। गाँव सारा लंगड़ा टहलत है। चलो, चलो। चलो, आओ। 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 हाँ बुढ़ऊ, काहे चिल्लाए रहे रहो? हरामखोरो, दोनों हियाँ मर रहे हो, यू बताओ, खेतवन में को है? हैं? बताओ, तुइसे कह रहे हैं, भैंस ले जाए के हम सुबह सने चिल्लाए रही है, ओका चारा दे है कि ना दे है? और वह जो बकरी जो अतनी देर से भेमिया रही, पूरा गाँव बकरी लेके चला गवा है चरावे के लिए, लेकिन तुइका जो है टाइम ना मिली है सोवे सने, दिन भर सो, रात भर सो। का हर समय चिल्लावा करत हो, हैं? एक दिन भैंसवा ना जी तो का मर जी। ज्यादा हो तो जाओ भैंसवा लेके चले जाओ, ठीक है? हम इत्तिर से उत्तिर ना जीबे, ना कहूँ कुछ काम करबे। बात खत्म है। सही कहो भैया, रोज भैंसी वैंसी चरा जाओ, गाँव भर में कोई बकरी नहीं निकली। सुबेरे न जगा देते, उठो उठो, गरियावत अलग दे। जब देखो सारे बुढ़वा बैठ हुक्का पानी आराम से पिया करत, ई हमार का खून पियत है। सही कहो भैया, यह बात सही। बताओ, कोई बकरी नहीं है, हमसे कहा बकरी उकरी कुछ नहीं है, ये सब हरहा जितने हैं सब बेचो। हाँ, सारी जायदाद हमरे सबके नाम करो, दोनों जनन करे। और का? अच्छा, भैंसी बेच दी, बकरी बेच दी, जमीन बेच दी, घर बेच दी, सब बेच दी। और बेच के का करी हो? बेच के यहाँ सब अय्याशी करो, उड़ई हो तुम सबके। साले ने के तू एक दिन खाना ना खे तो न मर जी हो, तो तू कहाँ खाते रोज डेली खाना है? अब यू बुढ़वा इसे माने वाला ना है, ठीक है? कोई बात ना माने, जितना कुछ है बेचो ना तो कोई कहा हम तो कोई नहीं माने और घर छोड़ के जाए हैं हम तो कोई, हाँ। घर छोड़ के चले जी हो, कहाँ चले जी हो? तुमका साले नहीं के कोई भी मांगे जो है आग तो दे है ना। मांग, तुम एक दिन घर के बाहर रखो, जौन भरी भर के खात हो यहाँ हराम के रा, सारी देह की चर्बी निकर जे। कहाँ जी हो यहाँ, घर छोड़ कहाँ चले जी हो? बम्बई जइबे, और का, और हुआँ जो है खूब पैसा कमाइब, हीरो बनाबो, खूब अय्याशी मक्कारी करब। देखो भैया। और का, बम्बई जइबे। भैया कहीं नहीं बम्बई चलो। अब तुम्हरा कोई काम ना सुनबे, या तो सारी जमीन हमरे सबके नाम करो, भैंसी हरहा सब बेचो, हाँ। ना तो कोई काम ना करबे, बता दे रहे ना। हाँ, घर छोड़ के जा रहे हैं। बहुत होइ गया यार, गारी सुन लिया। हाँ, जब देखो तब। गरियावा करत है। और का, चलो। मंगरू के दुआरे बैठ रहन, हाँ। आइ के तुरंते गारी चालू कर दीन, मारे लगे हुए लातन। कोई बात है या? हमका जो पटक पटक मारी ना, तुमका थोड़ो, चलो आओ घर छोड़ के चलो। अच्छा रुको, लागत है अब्बा मान गए। हाँ, लागत है कुछ कुछ समझ में आ रहा। सारी जमीन तुम्हरे नामे कर देहैं, आधी हमरे नामे, आधी तुम्हरे नामे। हाँ, अब हरहू बेच दिए, मजा आई फिर। और का, बिल्कुल ही। ये लो। भैया, तुम्हरे हिस्से की तो तुमका जमीन मिल गई, अब्बा तुम्हरे नामे कर दीन है। अब लागत है हमको जमीन मिल जाई। आहा। का बात भैया, चौंकी गए हो? चौंकी क्यों? हाँ। अरे लुटि गए, बर्बाद होइ गए। का लिखा है एमा, पढ़ के सुनाओ हमका तनुक। एमा लिखिन है। हाँ। अमन को मेरी जायदाद से बेदखल किया जाता है। हाँ, निकल जाओ, अब हमरी जमीन जायदाद तुम्हरा कोई हिस्सा नहीं। जाओ बम्बई जाओ, अमेरिका जाओ, लंदन जाओ, चाहे जहाँ चले जाओ, खूब जाओ कमाओ, खूब अय्याशी करो, खूब उड़ाओ। हमरी अब जमीन एक कुकुर ना मिली और एक खुराक खाना ना मिली। हमरे घर से बेदखल हो जाओ आज से। हाँ, अब तुम बताओ, तुमको जमीन चाहिए, तुमको जायदाद चाहिए उड़ावे के लिए, हैं? अय्याशी करे के लिए जायदाद चाहिए? बताओ, बताओ। हाँ अब्बा, बहुत बढ़िया करे, इनका बेदखल कर देहो और इनके हिस्से की जितनी जमीन है सब हमरे नामे कर देहो और इनका जितना काम रहा है, गैया, भैंसी, बकरी, खेत, जितना काम है सारा हम करब अब्बा। बहुत बढ़िया करेहो अब्बा, बहुत बढ़िया करेहो। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?